यार, सही नहीं बा। सही तो बा। जवन, हाँ, बेच दे का। बेच दे ने? हाँ, बेच दे। दादा, जय राम, जय राम, जय राम, जय राम। जय राम दादा। जय राम। का दादा, एक कुल बेचे के तैयारी करता का? हाँ, बटवा। कितनी का है? ये? हाँ। 25 लाख। क्यों रे? क्या बात करता है राजू? हाँ दादा, 25 लाख। 25 लाख लेकर बेचबा? हाँ, भले ना आवे। कहाँ खरीदवा ले जाई? हाँ, कहाँ, कहाँ खेल लिया रखे? चलो ठीक है दादा, जय राम, जय राम, जय राम, जय राम। जल्दी से इसके लिए आई काया ना, तुमसे चला चलो, ठीक हो, ठीक हो दादा। भाई, क्या झरोखन? हाँ, झरोखन। ये 25 लाख बचा, कितना, कितना हमें सब मिले? ए, 25 लाख बचा, 25.5 लाख तू ले ले, 25.5 लाख हम। चला ठीक बा। कि सुना है झरोखन? हाँ, तू लंडा के लंडा ही रह गया। हाँ, लंडा, जब 25 लाख के जब बचाए, हाँ, कितना 25-25 लाख रुपये ले। ये कहाँ था लंड? लंड। हाँ, तू लंडा ही है। नहीं। ये झरोखन। नहीं, बेलहर। हाँ। 3 लाख हमका दे, 5 लाख तू रख ले। क्या करता है? इतना तेल ना, इतना तेल दे। मारा भीषण गोदी भोसड़ी के, रखती जमान लगा तेरी माई का। कमाल लाई जाए। क्यों रे? भोसड़ी चौका हम लड़वाई, तू हट जाए, भोसड़ा चौका। अरे माई चौक। तू हमें मारे, हाँ, अच्छा ना करे, हाँ। नहीं, नहीं, अपन उठ गया, अब बातचीत होती लड़े ओड़े से। सुना पहले। हाँ, हाँ, लड़ो। तू एक गोदी मारा, बहुत तेज तेल लगाया धोखन। नहीं, बच्चा, मैंने बोला जिनका तेरा बीजन गोदी में दुइये गोदी पानी बैठवा। क्यों रे? कहाँ तही? हाँ। अब भाई, आई ना, भोसड़ी वाला चला गया, कब बचे? वह क्या हुआ? पता ना कहाँ गवा डरवा। आज हो तो लंबी लंबी चाट रहा है। कहाँ है का जो फलाना ढिकाना भोसड़ी? क्यों रे? आज तब तक हुआ आई है, सार पेड़ रोड लहावत रहा है। का कही जाए, देखा सार कानी के यहाँ गवाटे है, लहाए ले के सोचत रहे कुछ काम। कहो भैया, तू बस एक के कहे पेड़ ही नहीं बचाता है। पहले यहाँ आवा। क्यों रे? तू काहे आए ना यार? आज आवत रहे, तब तक आज देखे है वहाँ दो ठे दादा बात करत रहे, कहत रहे पेड़ बचाता है। चला आज उनसे खा ली, खरीद लेते पेड़वा सस्ते में दे दे। बचाता? हेवा, हेवा जस लेट ना होए। कंपनी में इतना लेट होत लकड़ी पहुँचे में। सही है। चला, कहाँ बा पेड़वा? आओ, चल देखा। चला, चला। सस्ते में बेचता है चला। पेड़वा। सस्ते में? हाँ। कितने में? अच्छा, 25 लाख में। चला, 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 ले लिए। चला, दिखाई जाए जल्दी से। निखिल भैया। ओ, कहाँ पेड़वा बेचत है? यह दोनों बुढ़ाना बेचत है। उठाओ, उठाओ। बेटा, हाँ यार, पेड़वा बहुत हाइवी, लंबा चौड़ा। मस्त बाटे, लंबा चौड़ा बाटे। सारी में बताओ, दिन 25 लाख में खरीद ले, 1 करोड़ बेच दिए जाए। हाँ, चंदन वाला हवा की देगा। आप लोग एकदम खर लकड़ी दिया है। हाँ यार, माल एकदम टना टन। ए दादा। ए बाबा! कौन है रे? कौन है? दिन सोवत है? लाज शरम बा? ए, है तू सर? मैं तो पेड़ बेचता हूँ ना। हाँ। हैं? हाँ। ये ले आई यही। अच्छा। अरे यार, एक हमार दलाल जाने। अच्छा। वही बताए सक तू पेड़ बेचता है। हाँ, हाँ। अरे टमाटरवा का? हाँ, वही, वही, मार चला, दलाल। चला, गवा, उपाय ना कर यार, बटवा। वही बताए समय सब ना, तबे दावत ही। अच्छा, अच्छा। का रेट लगावत है? 25 लाख। 25 लाख में? बड़ा महंग कहत है यार। दादा, सूरज के हमें तने मार ले जाओ। सुना बेटवा। बहुत महंग बा। सुना? हाँ। 25 साल पुराना पेड़ है। हाँ। हाँ, हमरे दादा लगाए रहने का। हाँ। हाँ। लेकिन एक बात बा। चला रियायत का जब गाँव जात के कुछ दे दिया के खूंटा उटा छोड़ाई। हाँ, हाँ। यार, तू सब एकदम खूंटा गाड़ दे है, मतलब ऊपर से हिलता ही है ये। चला, 24 लाख दे। हम कहत रहे, देखा, 25 लाख मांगत है, तुम्हें हम 15 लाख देत है, तू हमें दे दे। नहीं, 15 लाख के ना बेचब हम। अच्छा, चला, 20 लाख में दे ना बा। ले, ओए ना, हम अहिन बाटी जोन एक पेड़ खरीद। भाई जुआ। बतिया ले, बतिया ले। आओ, हम तो बतिया लेते। हाँ, बेवकूफ बने के नहीं ले। एकरे बाद चला। हाँ, तो हाँ, भैया, 20 लाख में का होई? पहले पैसा लिया, अब तब हमसे देर में काट दे। पैसा लेबा? हाँ, पहले। बेची ना। बेची ना, हमा कराई लिया ने। पहले सुनो, पहले बेटवा सुनो, तू अपन गूगल पे नंबर दे दी है। वही पैसवा झोंक दे। नंबर दे दे। हाँ, नंबर दे दे। भैया, था ओखर नहीं दिया। दे दे। एक आज बोला कि कटवा दे फटाक से। हाँ, कटवा दे। लदवावा ट्रके पे। ट्रके पे लदवावा। कितना? 9670। 9670। आजकल अमीर है। 2152। 2152। 383। 383। हाँ। हाँ, ठीक, ठीक। आ गया नंबर ना? आ गया। हाँ, फोन पे चलाई भैया। झरोखन गोसाई नाम का? हाँ, झरोखन। तब आ गया। देख लिया, मैसेज आई गया। ये ट्रांसफर मार दी। हाँ, आई। आई गया, पैसा भेज दे। हाँ, सुनो, ए भाई, क्या है? जाई तब मनई लेके कटवा लिए। जा, जा। हाँ, जाई? हाँ, जा, ठीक बा। चलता है तब। हाँ, जा, जा, जा। भाई झरोखन। हाँ, भैया, मलोखन। पहले ही सुने। हाँ, भैया। कहा तई? हाँ, भैया। 20 लाख मिलत बा। हाँ। 10 लाख, 15 लाख हम ले लेते, 10 लाख तू ले ले। ये ही बियाह मरबा। 10 लाख रुपया हमका का, 10 लाख तू रख। हमरे काकी लगा रहने का। नहीं, काकी मर गई छिनरा। काकी लगा के हमार ई छोड़ चली गई, तहन बेटवा तू ले लिए। ना, ना, हम आई क्या है रे? कहाँ भैया लांडू दास? तू ले लिया। हाँ। लेकिन बहुत झरोखन के दिया। चोरी से बेचा। के कहे रहा? तोहार काकी कहे रही। काकी हुआ, काकी घोकड़ा हुआ, हमार पेड़ है, काकी का है। गनियम डाल दे, मार काकी को। गया हमरा काकी लगाए। 20 लाख में टाइम है, अब आवत ग्राहक, पेलवा दे। मीडियम, मीडियम बाटे बा। सुना पाई, 10 लाख तू लगी, 10 लाख। हाँ। देखो नीचे पूरे जर्स कटवा दे। ना, जर्स ना, बढ़िया से खुलवा दे जाए। खुलवा दे। सुना, वो सब का कह रहे हैं? पेड़वा तो ले भाई। गलासी एक पैसे में दे। लठिया के पेड़ दे, मतलब ले जाते हैं।